भइया बाबू, तोहरे लोग सोचत होबो कि कलुआ यहाँ पुलहा पाए काहे बैठा बा? तो नाई जनत्यो, हम बड़के बप्पा क अपने इंतजार करी थे, वन्हे जरूरी मैसेज दियावे क है। यही के नाते बैठा है कि गा हैं बजरिया, अब्बे यही वरिया से लौटिहैं, तो वन्हे खुशखबरी सुनाई देबे। तब बड़के बप्पा खुश हो जइहैं। और के जाने बजरिया से आवत हुए फुलगेनवा, तो ऐसे फुलगेनवा से मिल लेवे। ई कलुआ का करत बा या पुलहा बैठी के? आय, ई का करत बा यहाँ बैठी के? हमहीं तो ना अगोरत है दादा। यहाँ का करत हो कल्लू बैठ के तू? हाँ, यहाँ का करत हो? अरे फुलगेना, यही हम बड़के बप्पा के इंतजार करत रहन। अच्छा लेकिन सुन लियो, सुन लियो, हमरो बतिया सुन लियो। अब बात न तुहसे होई, सुन ला ए मोर करेजा, देहले बाड़ा तू जवन मोबाइल आके ले जा। अरे याद कर जहिया हमार रहलू, याद कर जहिया हमार रहलू, घूमत संगे बाजार रहलू हो। याद कर जहिया हमार रहलू, घूमत संगे बाजार रहलू। हे फुलगेना, सही कहत हियो कि तू गाना गावत हियो? जौने तू जान लियो। हम जानी था तू गाना गावत हियो। सही कहत हियो ना, मोबाइलिया नाई वापस करबू ना? अब मोबाइलिया जब वापस कर देबू तो हमसे कैसे बतुआबू? ना, ना, वापस तो हम कइ देबे। अरे, ई काहे कइ देबू वापस फुलगेना? अरे हे करियावा बनरा मुँहचियरा, जब तोरे मोबाइलिया नाई है तो कैसे बतुआब रे? अरे हो ले बाबू, अरे हमरे तो तनिको ध्याने नाई रहा कि हमरे मोबाइलिया नाई है। हम तो यही देख के खुश रहन। का रे बनरा, पहिले ते आपन मोबाइल ले, तब हमसे बतियाओ, नहीं तो लेके जा। ले ले हाल, अब फिर चली कहूँ कोटे चाउर और बेची, तब अपने कत्ती मोबाइल ले। बड़ी बवाल है ससुरी। यहीं बैठ के तू बनरू कूदाओ, हम जाई थे अपने घरे। अरे हे फुलगेना, हे सुन लियो, सुन लियो फुलगेना। नहीं, नहीं, हम जाई थे अपने घरे, हमें काम बा। तोरे नैन हम सत्तियार नाई है, बहल्ला थोड़ी न बाटी कि यह बैठी, वह बैठी, यह चौराहा पर चौराहा बैठ के दिन भर यहर वहर बतकही करी। हमरे काम बा, जाए के हमें गोबर ओबर पाथे के बा, गेंड़ छिले जाए के बा, बहुत काम बा, भैंस के खियावे पियावे बा, बहुत काम बा हमें। हम जाई थे अपने घरे। कलुआ, त यहाँ का करत हे रे बैठ के? आय, यहाँ का करत हे? बड़के बप्पा, 10 ठो रुपया दे तो बताई। रख सारे, हमरे कहाँ 10 रुपया बाय? बजारे गए रहन, हम कुल सामान भेजवाए दियन है सुखवा से, और हम खुदे आइत बाटी, चाय नाई पियन है, हमरे कहाँ पैसा है, कहाँ दी? बीड़ी उड़ी पिए के पैसवे नहीं रहत है ससुर, नहीं के तुहें हरदम पैसवे पैसवे चाही। बड़के बप्पा, बहुत खुशखबरी वाली बात बाय, बताई दियब हम, लेकिन हम 10 रुपया दे दियो, तोहरे फायदे के चीज है, जान लियो। कवन अइसन बात है ससुर नहीं के? जब देखो तब सारी ब्लैकमेल करत है। अच्छा, लइ लिए 10 रुपया, बताओ कौन बात है? नाई, नाई, पहिले 10 रुपया दियो, तब हम बताई। हले सारे, 10 रुपया लइ ले, बताओ का बात है? बड़के बप्पा, बात अइसन है कि जौन गेहुआ के खेतवा नाई बा, पुल्हा के लगा, अरे वही सिवनवा में उत्तर टोलवा, वहीं केउ तुहें बुलाए है और कही है कि हम वहीं बाटी और जाओ उन्हें भेज दियो। अरे तो वहाँ हम्मे किए गोहराए है रे? हाँ? पूरा बात बतौते नाई, पहेली बुझावे लागले। बताओ के बुलाए है? अरे अब जान जाओ बड़के बप्पा तुहें के बुलाए है, पुरबहा बुलाए हैं और के बुलाई। अच्छा, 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 ठीक है, हम जाइत है उनसे मिल आइत है, देखी कौन बात ही होइगा है, कोनो बात ही है का, के जाने कोनो काम उम होई कति गोहरावत हुए। लेकिन सरऊ तू घरे जाए कुछ बताए बताए ना, नहीं मोटकी हियरे निकल जाए तो सरऊ हमें पिटवाई दियो। नहीं बड़के बप्पा, 10 रुपया दिया है तब हम काहे बतावे जाबे? जाओ तू ऐश करो, का करे खे हम्मे, हमहू चली थई अपने फुलगेनवा के पीछे। भैया बाबू, 10 रुपया तो काम होई के, अब बड़की अम्मा लगे चली, 10 रुपये कहूँ से जुगाड़ कइ लेई, तब 20 रुपया होइ जाई। अब धीरे धीरे जुटाए के तबे तो मोबाइलिया खरीदब। कानी कहाँ रहि गई ना, वहीं आई नाई। हाँ, कहे रहे नाई मिल लिहो, पता नाई कलुआ गए कहिस कि नाई कहिस, और कानी कहाँ हैं वहीं। बजारे चला जइहैं, तब मिले के याद नाई रही इन्हें। हाँ, नाई तो कान कहाँ रहि जात हैं। अरे पुरबहा, तू यहाँ आके बैठी हो, कौनो बात होई गा का? मने एक घंटा से तुहें हम अगोरित बाटी और कलुआ से कहेन है कि जाओ जल्दी भेज दियो, भेज दियो। तू कहाँ रहि जात हो, हैं? जानत हो कि हम बिना देखे तुहें रहि नाई पाइत है, तो तू कान कहाँ फरार रहत हो, हाँ? वही मोटकी चक्कर में। अरे बाप रे बाप, हम तो नाई जानत रहेन पुरबहा, तू इतना हमसे प्यार करेलिउ। अरे का करी, हमहू तोहरे बिना रहि नाई पाइब, लेकिन का करी, मोटकी के कहिस जाओ बजारे, हई सामान नाई है, हऊ सामान नाई है, तो गएन बजारे और जल्दी जल्दी खरीदेन और सुखवा के दई दिहन, हम कहेन लई जा घरे दई आओ। और रहिया म कलुआ मिली गए, उ कहिस कि तुहें बोलाई हैं पुरबहा, तो हम दौरा दौरा आएन हैं। लेकिन पुरबहा, आज तू बहुत टाप के लागत हो, आज बहुत लल्लन टाप लागत हो एकदम। हमरे इंतजारे करत रह्यू, का करी, हमहू बहुत परेशान रहेन, 5-6 रोज होइ गए रहा तुहसे मिला नाई रहन। और दौड़ दौड़ हम जाइला तोहरे घर कोरिया, तो सुखवा सार वहाँ बैठा रहाला, तो यही नाते हम नाई जाइला। हम सोची कि कहूँ सुखवा गए मोटकी से कहि दिहिस ना, तो हमार चिचिसिया जनते हो केतना बाय, हाथ गोड़ हमार कुल तूरी दियई। अच्छा, और बताओ, तबीयत उबीयत ठीक बा तोहार कि नाई? देखते ही सुखाए कांटा होइ जाइत है। एक नाते तो तुहसे कहित है, कहिला कि हमरे लगे आओ, तुहें बढ़िया बढ़िया खाना दाना खियाए के आराम से रहो, मोटकी के चक्कर में रहा लो तू, और तुहें संझा के सुबेरे खवाई, सुबेरे के संझा खवाई। हाँ, दिन और रात करकच कई के मारत ही, दिया ही खाई लेत ही तोहार। हम देख ली थे तुहें तो हमार जियरा सुखाई जात है कि कवन मियर रहिन, कवन मियर होई गईन। जाए दियो, अब का करी, जवन दियत बाय बनाए खियाए दियत बाय, जवन ठीक है दियत बाय, लेकिन यह है कि बोले ली बहुत। हाँ, हरदम 24 घंटा हमरे ऊपर सवारे रहत ही उ मोटकी। नहीं, नहीं, तो वनही किहाँ जाओ, तू खाओ, पियो, रहो, का करे घरा आवत हो? तुहें बजारे भेजे रहन, तो तू सुखे हाथे कुछ सामान भेजवाए के तू यहाँ का करे आहो खेतवा में, हाँ? का करे का हो? जब कहिला खेते जाए के, तब तो कहबो कि हम जाइत हई, यह काम बा, वह काम बा, आ यह खेतवा में कवन रासलीला होत है? दहिजरू का पूत तोहार खटिया निकरे। रुको, तुहें बताइत हो, तू भतार काटो। ना, नाई झिनकू कम्मा, अरे ई हम आए रहनी खेतवा देखे, तो यहीं पुरबहा बैठी रही, तो कहीं कि हमरे अँखिया में कुछ परि गा है, तो उहे निकारत रहन। हमरे आँखी में धूर झोंकत हो तू, हाँ? हमरे आँखी में धूर झोंकत हो? अँखिया में उनके कुछ परा रहा? तोहरे दिमकवा में परि गए बा कियाँ। रुका, आज तोहरे लोग के हम विध से बनाई दीत हई। और तू भतार काटो, तुहू का आज हम अच्छे से, हम तोहरे लोग का इश्क मोहब्बत जौन चलत बा ना, कुल आज ओकर हम भूत उतारी दिए बा। दहिजरू का पूत तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। तुहें सुबेरे खाना हम संझक दीत है और संझक खाना सुबेरे दीत है। आय, यह माई से कहि के काहे नहीं बनवाई लेते हो? तोहार जौन माई है, ये है, ये नहीं बनवाई लिहो तो दहिजरू का पूत। रुको, तोहार तो मुड़वे भर फोरे ना, तुहू भतार काटो, रुको हम बताइत है। अब तू भतार काटो माई नहीं कहे, आई हूँ हमरे छाती पे दाल दरत हो तू, आय? दाल दरत हो तू। भतार काटो, तुहें हमरे मर्द मिला रहा छकावे के, आय? आज तोहार हम अच्छे से मेहमानी बनाई दिया भाई। हाँ, तोहरे दोनों जन का हम इश्क मोहब्बत के भूत आज हम उतार दिया कुलिए। अरे सारे, कलुआ ते कौने जनम के बदला लियत है रे सारे, कौने जनम के बदला लियत है सारे, ते आगी लगाई दियत है सारे नहीं कहे। अब बड़के बप्पा, एम्हे हमार कौन गलती बा? तू 10 रुपया दिहो और बड़की अम्मा 20 रुपया दिही कि तोहार बड़के बप्पा कहाँ हैं? तो घाटे क सौदा रहा ना, यही नाते बताए दिहन।